हाँ बाबू। अरे वो का है कि अपने बाप का लिए चला गए हुआँ स्टेशन यार। अब तो गांड मार लिए हम। मुर्गा आ गया, मुर्गा। फुफ्फा नमस्ते। हाँ। बैठो, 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 बैठो। तोहें चीन्हेन नाहीं? अरे भगनू के लड़कवा ना होई सिकंदरपुर का। अच्छा, सिकंदरपुर का हुआ? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। और कहो, हाल कहिया आए दुबई से? हम तो भैया बम्बई से आए ना। दुबई से? हाँ। हाँ, हाँ, वो है बम्बई से। लड़का गड़िया लिए आवत है। अच्छा। अब जाई था, सामान वामान सब रहा तो हम कहीं आराम से बैठ जाए ना, चोरी चमरई बहुत हुआ था। अच्छा। नाश्ता पानी लाई कि तू लावत हो? नहीं, हम ले आए तो तू भैया रे, हमरे जिगरी दोस्त का लड़का हो तो तुम्हें काहे ना लेके लेके आओ, लेके आओ कुछ। हाँ, हम लेके आए थे, ठीक है? हाँ। हम तुरंत लेके आए। ठीक। ये देखा क्यों सामान अरे, तोहार सामान तो हम रखे। हाँ, क्यों लेके जाए? टेंशन ना लियो। अरे, हमार फुफ्फा। अब तो गांड मार लिए हम। लियो भैया समोसवा। अरे, अरे भैया, हमार तो यार तो सब समोसा, अरे दादा, सब लड़कवन खातिर बिस्कुट उस्कुट लेके आए ना भैया, सब टाफी वाफी रहा, सब चोरवे, सब लेके चला गए भैया सब। अरे दादा, हम काव लेके जाई घरा भैया, लड़कवन का काव देखाइबे भैया, का करी? देखी भैया, कहाँ चला गए? अरे माल मिल गया। खोल, खोल। ये तो लड़कन के चड्ढी हुआ है। हाँ, खोदा पहाड़ निकला चूहा। कौने फुफ्फा बनाए हो तू? अरे फुफ्फा बनाए नाय बतिया, साला गरीब जब रहबे कीन तो हमें लोग करी का? इतना मेहनत भय सब अभी, है। अभी कपड़ा लत्ता ले ले चला जाए। बहुत बुरा यार, एक ठो बुसट है वहाँ। या मोबाइल वोबाइल लाए हो? हेलो, हेलो, का भैया? अरे भैया, ये सब कपड़ा कपड़ी भरा रहा साला। ओ, लागत हमसे कुछ छुपावत है, अब्बे देखी था तुम्हें साले, आई थे। अच्छा। कोनो देख रही तो हम ही पकड़ जाब। बहुत बुरा है। का बा हो पार्टनर? पेट में दर्द रहा यार। कुछ छुपावत हो हमसे? अरे कुछ छुपाई तुम्हें लागत है यार, हाँ? अरे वो जब फूफा के अपने तू बैठावे रहो बगलिया तो देखे ना कुछ खसकावत रहो। या बेटा, हमसे छुपाइबो। अरे 10 रुपए की तू मोबाइल का करबो यार? दूसर कस्टमर, दूसर मामा बना रुपया भाई पाए जब बासी गुटखा खाई लेबे। अच्छा। वही यही में चुराए रहा तू। अरे तो का करी, गरीब आदमी रहा हूँ। सारिया का 5 रुपया ना मिली। चलो दूसर मामा बनाओ जाए। आज तक हम कभो नाई खेलन कबड्डी, वही बेगवा में रखा रहा भैया, हमें चार लड़कन के चड्ढी। अरे दादा हो, अरे हमार बेगवा तो यह पर है भैया, यह। अरे भैया, चोरवे सारे यह बहाई गए हैं। बेगिया हो गया तो भैया परा है, मोबाइलिया, ये मोबाइलिया सारे लेके भाग गए। चलो ठीक है, कम से कम हमें लड़कन का चड्ढिया तो मिल गया, चड्ढिया वड्ढिया तो। भाग चलो भैया। I'm coming, baby, बस I'm come, बस जब कहाँ हिलत डोलत जात हो? कहाँ रह गए रहो अभी तक? ई लाड़ चाहता था भोसड़ी वाले, ई का हुआ है? बेगिया हो गया, सब चुरा के लेके चला गए रे, तू सुबह रोज परेशान है नहीं ना। ये अपना स्टाइल है। ये अपना स्टाइल, अब गढ़क तू सोच हो जाओ। बाबू, आओ, रखो, अभी बाद में फोन। के रहा तोरे अम्मी के बाबू रे, के रहा? हाँ, बहुत सही पकड़ा। बैग उठाओ, लेके चलो जल्दी से। अब के सुबह से ना भूखा प्यासा मरी था, जल्दी चलो। इंतजार करी थे तोहार। अरे बाप रे, अब आओ, अब आओ, अब आओ। चलो जल्दी से। तुम्हें एक ठो खुफिया बात बताई थे। सुनो, हाँ। बेटा, तुम्हें एक ठो खुफिया बात बताई थे, हैं? हाँ। सुनो, जानो? हाँ बाबू। ओ, ले, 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 मेरा बाबू गुस्सा हो गया। कौन सा बाबू? ला देखें। हेलो, ये तो लड़की का आवाज आवत है। अरे, असल में वो नानी फोनवा उठा। नानी फोन करत हिन, तो नानी फोन करत हिन। नानी फोनवा किए रही ना? हाँ, नानी की। हाँ? नानी की। नानी किए रही, चलो घरा, तोहे बताई तो तोहार नानी फोन किए रही, चलो घरा। पापा, एक काम करो, तू जाए नहा धो, फ्रेश हो जाओ, अब बाद में बात कर ले, जौन कहा रहे कुछ बतावे, बोले, हो जाए, बाद में हो जाए, चलो। अरे, बाबू के कॉल? हाँ बाबू, अरे वो का है कि अपने बाप का लिए चला गए रहन हुआँ स्टेशन यार। हाँ, का? खनवा नाहीं खायू का? अरे तो खाए लेक रहा, काहे हमरे टेंशन में झुरान जात हो? ठीक है, अच्छा। अरे रख, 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 बाप आवत, बाप आवत, रख, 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 रख। कहाँ बकवास है? कहूँ ना, वो नानी का फोनवा फिर से आ गया रहा। आज के बाद तोरे घर में हम कदम ना रख। और देख लो, कब्बो ना आइब, जब शादी के लिए तब आइब। हाँ बाबू, वो मैं काम ढूंढने के लिए। भाई, भैया, भैया, यहाँ कुछ काम मिलेगा? मैं बहुत गरीब हूँ भैया। हमसे का झाड़ गा तो मालिक अंदर बैठा है, भाग। चलो मिलवा दे तो ठीक है। कुल तरफ ये मारत है सारे, कुल तरफ ये। है मालिक? क्या हुआ? कुछ काम मिली मालिक? बहुत मजबूर आदमी है, घर के मारा है और बाप मार के घर से निकाल दीन बाटे। कुछ अगर काम मिल जात, कुछ दो रोटी खाक मिल जात तो ठीक रहा। तो और भूखिया बहुत जोर लाग, सुबह से एक दाना नहीं खाए। स्टेशन गए रहे, वहाँ से वैसे चला आए। तो कुछ अगर मिल जात तो कुछ खिलाए पिलाए देते अगर कोई बाबत तो। तोहर बाप काहे निकाल दे तुम्हारे घर से? अब बतवा दे, तो फोन आ रहा, लड़की के फंसाए हैं तो वही फोन आए तो देख ली ना। तो लड़की फंसाए हुआ? हाँ, तो कुछ कमवा मिली? तोरे सब मोबाइल काम जानी थे, होटल वोटल हमार बर्बाद कर देबो। यहाँ काम ना है तोरे लिए, जाओ। कुछ कुछ दो ना। चार रोटी मिल सके तो खाई। कुछ ना। समझ में ना होते तो का? घर के इतना सुकून मादरचोद कहूँ ना आए है। झूठा हम निकर आन चाहिए, जब बाप से माफी वाफी मांग के रहा, कोनो मेरे बेशर्माई का करब।